अरे ये बड़की जिज्जी, माने के परी कि जौन है भगवान जी और माता जी बहुत नीक लागत हिन। ये जैसे कहत हिन पहाड़ी पर्वत पे रहत हिन, वैसे सही में रहत हिन। देखा बहुत नीक लागत है हमारे जिज्जी। अरे ये ललका बहिनी, जानिउ नाही, झिनकू के बप्पा हमरे नाव ना लेत रहिन भेजे का। कहत रहिन का करे जाबू, किराया भाड़ा लागी चार जनी के साथे। अब अगर जौन है तोहर इच्छा बा तो भगवान जी तो घर ही हैं, घर ही कइला, चाहे चले जा अलीपुर, उहाँ कइ आवा पूजा। अलीपुर कइ आओ, घरी घाट कइ आओ, चाहे घर ही कइलो, भगवान जी तो हर जगह ही बाटेन। लेकिन हम कहे नाही, हम्मे जाए के बा तो जाए के बा, जाब, जाब तो जाब, जाब, जाब। तब जाए केतना जब कहे, तब 500 रुपया ही चुलबुलवा से मांगिन है, तब जाए हम्मे दीन है, कहिन है जा तू चली जाब। अरे ये बड़की जिज्जी, अब कहो ना, कुछ कहियो ना बड़े जनी के बारे में। बड़े जनी बहुत कंजूस हैं, 1 रुपया लगावे ना चाहतिन तोहरे ऊपर, लेकिन अब उहे पुरबहाव कहि दे तो हजार हजार रुपया ले जाए के दइ दिए थिन। अरे पुरबहाव हमसे अपने कहा थिन, कहो तो उनके मुँहे पे कहि देई, नहीं तो कहो तो मोबाइलिया में रिकॉर्डिंग कइके देखाई देई। कौनो उ थोड़ो है झूठ है या छिपावे वाली कौनो बात है। सही रे दखिनैया तो सही कहत है। जाए देव हमार जिज्जी, का फालतू बात लइके उड़त है। गाँव गिराव में के ना के के मदद कइ दियत है, सब सबके मदद कइ दियत है। कर्जा उधार ऐसे दइ दियत है मनई, का भय, उतना तो लागे रहत है। नाही नाही, ई बतावा तू ललका, तू अपन बड़े जनी बहुत पक्ष लिए थी, का बात है? वही लाइनिया में तुहू तो ना है, सही बतायु। अरे ये जा हमार जिज्जी, तुहू जौन बात करत हो, जौने मनई के पीछे हम रहबे ना, उनके सीधे हड्डी है ना सीधे मांस है, जौने मनई तू कहत है। अरे ललका, केहू हड्डी और मांस खातिर रहत है कि रुपयवा खातिर रहत है? और जब आवत है लहंगा चुनरी तोहरे खातिर खूब, तब नाही। ए देख ना, एक बात बताई, जौन बात जहाँ है वहीं करा, अब फालतू ये बात बात के गिरी ना करा, बताई दिए थे, हमें नीक ना लागत। ए ललका देख ना, हे सुना, तोहरे सबके ऊपर हमरे बहुत रिस लागत है। अब आए है तोहरे सब पाठ पूजा करे, पाठ पूजा करे के चाही, विनती करे के चाही भगवान से, भगवान के प्रार्थना करे के चाही कि तोहरे सब पूरे गाँव के बतकही है लइके आके बैठ के बटोर के बतियावत है यार। हाँ जिज्जी देखो, अब यही दखिनहा जौन है, नई नई बात उठाए, नहीं इनके उनके बात उठावे लागत है, नहीं कोई बात ऊट पटांग रहत है, का जनी काहे हमरे रिसिये लागत है, बताई देत है। नहीं बाटी की जौन पंचायत करत है, बहुत बेकार लागत है, हमें बताई देत है, जानी जिज्जी। ए ललका जिज्जी, बहुत होई गए तोहार, तू जौन है बहुत ज्यादा बोले लाग हो, एकदम पिता कोप हमरे चढ़त है। अभी बताई दे, ओहि दिना मंगरुआ के कथा रहा, तू गए तो रही हो, कई दिन गए रही हो? भागवत गीता कई दिन सुनी है, बोरा बिस्तर बिछाई के। ये मैं आवत रही, चुलबुली क अम्मी आवत रही, करियो क अम्मा आवत रही है, और जौन है पहटुआ क माई आवत रही, पहटुआ क रिश्तेदार आवत रही है, तो सबसे बैठ के का बतियात रही हो, का बतियात रही हो, तनी हमें बतावा तू। ये कुल बतियात रही, उनके बूढ़ा कैसे है, उनका पतोहिया कैसे, उनका नंदिया कैसे, उनका घर कैसे चलत, उनका घर कैसे चलत है, कुल उनके कुल बात रही है। और जौन है आज कैसे बतुआत हन कि जौन है हम कुछ कहबे ना करते। देखा कई दिन सुने रहे हो भागवत गीता, ई कुल ओसे खाज जानत न हुए। देखत रहे वही भागवत गीता में के कितना जनी आए रही है, के बैठ के भागवत गीता सुनत रहा, के इनके उनके बुराई बतियाता, जे जानत न हुए उनसे जाए कहा, हमें ना बतावा, हम सबका जानी तो के का करत रहा, का ना करत रहा। ए दखिनहा, चुप रहा तनी, तू बहुत दूध के धुली ना है। जहाँ बैठत रहू तहाँ बूढ़ा के बुराई बतियात रहू, हमरे बूढ़ा अस हइन, हमरे बूढ़ा वस हइन, हमरे बूढ़ा ई ना देतिन, हमरे बूढ़ा ई ना करतिन, ऐसे वैसे कुल जौन है, जे के लगे बैठत रहू बुराई रहत रहा है। हमार बूढ़ा हमें जेवरवा ना दीन, धना दौलतिया ना दीन, हमार नंदिया हमरे साथ यस करत रहिन, हमार देवरनिया यस, हमार जेठनिया यस, और जौन है सबसे बतिया तू दूध के धुली बहुत ना है, ये का बताई दिए थे। अच्छा है, ई बतावा, तोहरे सबका पूजा करे है, पूजवा करे है कि ना करे है? कि जौन है तोहरे सब ऐसे झगड़ो लड़ाई करत रहे, बहुत बेकार लागत है, जान ले ललका दखिनहा। जिंदगी में अब कहीं जाब पूजा पाठ करे, तोहरे सबका बुलाएब ना, ये जान लिया। जाब अकेले पूजा पाठ कइके चली आएब। भगवानो के बुरा लागत है, ऐसे झगड़ा लड़ाई करे आए है पूजा पाठ के स्थान पे, ओके बाद से जौन है झगड़ा लड़ाई करत है। अब तोहरे सबका कहीं बुलाएब ना, ये जान लिया। अरे हे जिज्जी, गलती होई गई, गलती होई गई, अब ऐसे ना होई, ऐसे कुल तो ना चाही, सही कहा था बतिया। इहे दखिनहिया खोद दिस का जनी कहाँ से भतार काटी। एक बात बता दी ललका जिज्जी, तू भतार काटी, तू भतार काटी। फिर शुरू कियो तोहरे सब। अब केउ जनी बोलत ना जाए, एक बात जान ले तोहरे सबन। हे जिज्जी, अब हम ना बोला बोलब, कौनो गाना ना गावा, अब पूजा करा भगवान जी के। हे भगवान जी, हे पार्वती मैया, हमरे सबन से जौन भूल चूक भई होई, ओका माफ किहा, माफ किहा माता रानी। हमरे सबके गलती के कभी माख मलाल ना किहो माता रानी, और जौन है धन पूत में बरकत दिहो। और हमरे झिनकू बप्पा का तनी सद्बुद्धि देव भोले बाबा। हे भोले बाबा, हे माता रानी, हमरे झिनकू बप्पा का तनी सद्बुद्धि देव। हे भोले बाबा, जौन बड़की जिज्जी कहिन उहे हमरो मान लेव, और हमरे आदमी के कमाई में खूब बरकत देव। और जौन पैसवा कमाए बूढ़ा के ना दिए, हमहीं के दिए। हे पार्वती मैया, हमार पूजा स्वीकार करा। हे भोले बाबा, हमार पूजा स्वीकार करा। हे भोले बाबा, हे पार्वती मैया, जौन बड़की जिज्जी कहिन है, ललका जिज्जी कहिन है, उहे हमरो मान लेव। अउ हमरे सलोनी के पप्पा के कमाई में खूब बरकत देव भोले बाबा, पार्वती मैया, ताकि हमरे बूढ़ो खुश रहें, बुढ़उओ खुश रहें। धना दौलतिया केहू के ना दे, कुल हमहीं के दिए। अउ जितने हमरे बाबू भैया बहिनी लोग देखत हइन, उन्हों के धनपूत में बरकत देव, सब खुश रहें। हे भोले बाबा, हे पार्वती मैया। पार्वती तोहर सैया मैं देख आयो, हे पार्वती तोहर सैया मैं देख आयो। जूड़ा में उनके मैं गंगा जी का देख आयो, जूड़ा में उनके मैं गंगा जी का देख आयो। पार्वती तोहर सैया मैं देख आयो, पार्वती तोहर सैया मैं देख आयो। पार्वती तोहर सैया मैं देख आयो, पार्वती तोहर सैया मैं देख आयो। जय हो भोले बाबा, जय हो पार्वती मैया। एक बार बोलो महाशिवरात्रि की जय हो। हाँ तो बाबू भैया बहिनी लोग, आप सबका हैप्पी शिवरात्रि, शिवरात्रि के शुभकामना। हाँ भैया, हमरो तरफ से आप सबका शिवरात्रि के शुभकामना। ऐसे तोहरे सब हमारे वीडियो देखत रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा।